बाप हो, बड़ा देहिया में पीरा बाटे, बहुत तकलीफ होत बाटे। अरे मोरे मैया हो, आय। बनवारी के माई। हाँ, अरे बाप हो, आई गयो बुढ़ऊ, कहाँ चला जाला छोड़ के हमें? का भा मलकिन, काहे इतना कहरत कुहरत हू? तबियत नाहीं ठीक बा का तोहार? आई बुढ़ऊ, तबियत नाहीं ठीक लागत बा, बड़ी तेज बुखार लागत है, चढ़ा है, पूरा दहिया टूटत बाटे। अरे बाप हो। अरे हाँ मलकिन, बड़ा तेज बुखार चढ़ा बा, मुड़वा दनकत बा मारे बुखार से, इतना गरम है बा। घबराओ ना मलकिन, बेटवा बुलावत है, और लइके चली थे तुम्हें दवाखाना। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। का बे बप्पा, बुलाए है? यह जन देखो बनवारी बेटवा, तोहर माई बुखार से पड़ी बाटी, बहुत तेज से बुखार चढ़ा बाटे बेटवा, ले चलो अपने अम्मा के दवाखाना, दवाई ले आई देखाई के। अच्छा, अम्मा के बुखार चढ़ा बाटे? चलो, चलो बप्पा, कौने दवाखाना में ले चले के बाटे? चलो। कहाँ है? भुलाई गयो का? हमें नैहरे चले के बाटे, हैं? अब तू लइके चलत बाटे हमें नैहरे, त अपने अम्मा के दवाखाना ले जाबो, त हम नैहरवा कैसे जाबे? अरे बड़की दुल्हनिया, नैहरे में बाद में तो भी जा सकत हू। बूढ़ा तोरे तबियत खराब बा, उ जरूरी बाटे, लइके जाए के दवाखाना पहिले। काहे बुढ़ऊ, हमरे दुई परानी है का घर में खाली? औरो तो तोहरे दुई ठो बेटवा पतुआ है, उनसे जा कहो, लइके जइहे। हमरे सब जाई त बाहरे कहूँ, त जरूरी बाटे हमन ही ले जाई? अरे बनवारी बेटवा, समझाओ अपने मलकिनिया का, काहे नहीं समझे के तैयार हुआ थी, हैं? अरे जे सामने देखाई जाई, तेही से बोल दिया। अब तू आई गो, पहिले तुम्हें बुलाएन, तो तू ही ले चलो, उन्हन के बुलौते तो उन्हें नहीं लेके जाती न। ए बेटवा, अपने मेहरारू के समझाओ, माई पहिले। अरे बप्पा, बियाह शादी के चक्कर में मलकिन नैहरे जाए नहीं पाई, बहुत दिन से बोलत रही जाए का, अब उहू के नैहरे जाब जरूरी है। ऐसन तो बा नहीं कि हम ही ले जाब तब होई, औरो दू मिले हईन, उन्हन से कह दियो लेके चल जइहे अम्मा का दवाखाना। अब हम बोली समझाई मलकिनिया का, मलकिनिया सही कहत बा, उहू के नैहरे जाए जरूरी है। देखियो मलकिन, हमरे भैया भौजी का रंग, ऐसे मुट्ठी में बांध के रखे ही भौजाई दोनों हमार, हमरे भैया लोग का है, एक तिरिन नहीं बहसतिन। अम्मा बापा का तो एक पैसा के समझबे नहीं करतिन कि हमार महतारी बाप हुए। अरे भौजैया नहीं समझतिन, चलो दूसरे घर से आही, लेकिन खुद का खुनवा नहीं समझत है तो बेकार है। यही नाते हमरे डर लागत रहा शादी ब्याह का, लेकिन जौन तू कहे हू ना कि हम सब कुछ ठीक कर देबे, तो तोरे पर हम बहुत भरोसा करत हई, तू सब कुछ सही कर देबू। हाँ, हाँ जी, हम तो सही कह देबे, लेकिन ऐसे नहीं करे के चाही जेठानी जी का और जेठ जी का। अरे सासू अम्मा इतना तबीयत खराब बाटे, पहले अपन परिवार देख जात है कि नैहरे जरूरी बाटे? ऊ केतनो समझाइबू मलकिन, इनके सबे समझे वाले मिसी नाई हुए, करे हैं अपने मन के ही। चलबो जी कि खड़ा रहबो? एक तो वैसे गाड़ी घोड़ा अपन सवारी नाई बाटे, बस से जाए के बाटे, चला। हाँ, हाँ मलकिन, चलो। ए बुढ़ऊ, ना परेशान हो, जाए दियो, जाए तो ठीक हो जाबे से हम। अब दूसर के से बोलाई कहबो तो उहो नहकार दी है, का फायदा बाटे? मरब नहीं, टेंशन ना लियो। अरे अम्मा, बप्पा, हमरे रहत तोहे लोग का हम कुछ होए देबे? कुछ ना होए देबे। नाई बड़का भैया भौजी लेके गई दवाखाना, हम तो हई ना लेके जाए खाती, हम लेके चली तो है। हाँ ससुर जी, टेंशन ना लियो, सासू अम्मा एकदम ठीक हो जइहैं, हमरे सब लेके चली था ना दवाखाना। हमें पूरा विश्वास रहा, चाहे केहू करी चाहे ना करी, हमार छोटका बेटवा पतोहिया जरूर हमरे सबके सेवा पानी करिहैं। ले चल बेटवा, ले चल, तोरे माई बड़ा तेज से बुखार चढ़ा बा। हाँ बप्पा, ले चली था माँ का। 2 दिन बाद। ए मलकिन, तबियतवा बा आराम लागत है? आराम तो लागत बाटे जी, लेकिन कान कहे से कमजोरी जैसे लागत बा, खड़ी होए के हिम्मत नाई होत है, चक्कर आवत है हो चक्कर। ए मलकिन, बुखार रहा ना, बुखरिया से पूरा शरीरिया तूर दियत है, कमजोरी होई गए बाटे। तनी फल फ्रूट मंगाई देब ना, खाबू तो ताकत मिली तुम्हें। अरे मलकिन, जल्दी लेके आओ ऑफिस का बैग, लेट होत है। लाई थे, रुक जा 1 मिनट। बेटवा, ऑफिस जात हो? हाँ बप्पा, ऑफिस जाइत है। ए बेटवा, तोहरे माई का 2 दिन से बुखार होत रहा बहुत, कुछ खाए पी नाई पावत रही, कमजोरी आई गया बाटे। तो ऑफिस से जब सझवा के लौटबो ना, तो तनी सेव संतरा फल फ्रूट कुल ले लिहो तो। हाँ, तोहरे माई के खवाइब तो थोड़ा ताकत लागी। ठीक है बप्पा, हम ले आइब। का ले आइब हो? हाँ, हमरे दाई तो तोहरे पैसा नाई निकलत है। इतने दिन से हमार फेयर एंड लवली खत्म भय बाटे, कही था आवत के सझवा ले आयो, ले आयो, तब तो नाई लावत बाटे। दादा तहार कहिन तोहरे माई खाती सेव संतरा ले आए तो बड़े जल्दी हुकारी भर लिहो कि हाँ हम ले आइब। अरे मलकिन, अब बप्पा कहिन तो कहन ले आइब, और का कह दिहन तो का ले आएन? हम तुम्हें जनते नहीं का, कितना दियन दाता बाटे हो। हमरे चोरी चोरी पता नहीं कितना अपने माई दादा के ऊपर लुटाई दिए होबो। अब नहीं, बस होई गए। उन्हों के छोट बेटवा नौकरी पाई गया बाटे, कमात बाटे, अपने ही छोटके बेटवा से मंगावे जौन मंगावे, धंगावे के बाटे। तू नहीं लाग जरूरत है कुछ। खाली हमार छोटके बेटवे हमार हिस्सा बखरवा लिए ई दुलहिन, हैं? तोहरे लोग हमार बेटवा पतुआ नाई हुआ, तोहर सबके नाई फर्ज बनाता है का? हक से लियब हिस्सा बखरा, काहे नाई लियब हिस्सा बखरा, हैं? तारी बेटवा हुए काहे नाई? अरे बहुत किहिन, चली तोहरे बेटवा नौकरी नाई लाग रहा, इन्हीं तो देखत भालत रहिन, दवाई दर्पण खर्चा बर्चा कुल। अब तोहर बेटवा करत बाटिन तो हमरे सबके छाट देबो का? बड़का बना है। हे जी, काहे मुँहे लागत बाट्यो? बेटवा ऑफिस जात बन तो जाए दियो ना कुशल मंगल से। काहे चिड़चिड़ापन घर में किहे बाट्यो? जाए दियो, नाहीं खाए बाटे हमें फल फ्रूट। का हो, ई बूढ़ी बूढ़ा का कलियस ना रोज का बाटे, रोज कौनो न कौनो दिन बिस्साए जाए, बिस्साए। जब जाथिन ऑफिस, जब आवथिन, तब ऐसा कलियस किहे रहथिन, कुछ न कुछ इनका सबका हमेशा घटे रहत है। जा जल्दी से ऑफिस, और टेंशन ना लिहो, और कुछ लावे के जरूरत नाहीं बाटे। लियो, अपन ऑफिस का बैग लियो और जाओ। ठीक है मलकिन। चलो, जौलिक हमार मर्द ऑफिस नाहीं जात, तौलिक दुनिया के काम रहत है। मर्द हमार गए तो काम खतम। चली अपने कमरा में आराम करी। बाप रे दादा, ई दूनो जेठनिए हमार बड़ी डेंजर हैं ददई। कैसन डेरवाई के दूनो जेठ जी के रखे हैं दूनो जेठानी जी हमार। बताओ, दूनो जेठ जी कैसन अपने महतारी बाप का नाहीं समझत बाटिन। मेहरारू का आगे, मेहरारू के एकदम गुलाम होई गए बाटिन। कोई इनके लोग समझे चाहे ना समझे, हमार जौन फर्ज बा, हम जरूर पूरा करबै। हम अपने सास ससुर के अपने महतारी बाप से बढ़ के मानब। हाँ, खूब सेवा करबै। ई दूनो जेठान के ना हम बदल के रहब। जितना नफरत सास ससुर से आज करत बाटिन, ऐसन कुछ करब कि वैसे उतने ही प्यार करिहें, वैसे ज्यादा प्यार करिहें, मोहिहें और हर एक चीज लाई के दीहें, खाए से लेके पहिने ओढ़े तक का। सासू अम्मा, ससुर जी। अरे छोटकी दुल्हनिया। ससुर जी, ई सासू अम्मा खती और आप खती फल फ्रूट कुल मंगायन है, तो आप दूनो जने खायो। आप दूनो जन के ना फल फ्रूट के बहुत जरूरत बाटे। अरे दुलहिन, बहुत अच्छा किहू जौन फल फ्रूट मंगाए दिहू। एकर हम्मे नाहीं, तोहरे बूढ़ा के ज्यादा जरूरत बाटे। हाँ, बहुत कमजोरी होई गा है। हाँ ससुर जी, ई नाते तो मंगायन है। मालूम बा, तबीयत खराब होत है तो पूरा शरीर टूट जात है। ई नाते तो मंगायन है, सासू अम्मा खइहें और आपो खायो। जुग जुग जियो पतोहा, तुम्हें हमारे सबका उमर लग जाए। बड़ा सेवा पानी करत बाटू जब से आए हयू। ससुर जी, सासू अम्मा, ई तो हमार फर्ज बाटे, काहे नाहीं करब? हमार महतारी बाप नाहीं हो? अपने महतारी बाप के केहू सेवा पानी नाहीं करत है? ऐसे हमहू करीत है। भगवान ऐसे ही पतुआ दिया सब काए। ए, हे मलकिन, आवत ही कि नाहीं दूनो भौजइये? वहिन तो नाहीं देखात बाटी। अउती दूनो भौजाई त आपन आपन भौकाल मारा जात है कि नाहीं मलकिन? वह तो राह ताकत है कि दूनो जनी आवे तब ड्रामा चालू करा जाए। अरे बाप रे, आवत बाटी, आवत। ए जी, आवत बाटी दूनो जेठानी। हे मलकिन, जानत हियो हम अपने महतारी बाप के इतना सेवा पानी काहे करीत है? जानित है, महतारी बाप हुए तो सेवा पानी नाहीं करबो? अपने महतारी बाप के के नाहीं सेवा पानी करत है? सबे करत है, से तुहू करत हो। चला बड़की जीजी, एन्ने दूनो परानी ना हमेशा वही बूढ़ी बूढ़ा के बात करत रहथिन फालतू फालतू। आ चलो अपने अपने कमरा में आराम करा जाए। हाँ मझिलका, सही कहत बाटिउ। अरे मलकिन, ऐसे नाहीं हम अपने महतारी बाप के सेवा करीत है, उहू में एक ठू राज बाटे, राज। राज ऐसन बा ना कि बहुत बड़ा फायदा बाटे वहाँ हमार, इही नाते। फायदा? कैसन फायदा? कौन फायदा के बात करत हो जी? जानत हूँ मलकिन, एक दिन अम्मा और बापा रात के टाइम पे बतुआत रहिन और हम इत्तेफाक से ना सुन लिहन। और मालूम बा का बतुआत रहिन? नाहीं जी, का बतुआत रहिन? हमें का मालूम, सुने तो तू रहो ना। तो सुनो का बतुआत रहिन। अम्मा कहत रही कि जौन सोने के घड़ा अपने लोग के मिला बाटे, अगर तीनों बेटवा पतोहे मिसी जिए हमार अच्छे से ख्याल रखी, खूब सेवा पानी करी, तेका उ सोने का पूरा घड़ा दे दिया भाई। हाँ, अम्मा और बप्पा ना बहुत बड़ा खजाना रखे हईन। हाँ, सोना चांदी के भंडार बा उनके पास, भंडार। यही नाते मलकिन हम अम्मा बप्पा के आगे पीछे डोलत रहित है, कौनो चीज के कमी नाहीं रहे दीत है। खूब सेवा पानी, खूब अच्छे से ख्याल रखित है। कान खोल के मलकिन तुहू सुन लियो, कौनो चीज के अम्मा बप्पा के कमी ना हो पावे सेवा पानी में। उनका जौन मांगे तौन बनाए के खियाओ, जहाँ कहे तहाँ ले जाओ, जितना पैसा कौड़ी लागे ना उतना खर्चा करो उनके ऊपर, ठीक है? सेवा पानी में कौनो कमी ना रखियो, जानो उ खजाना ना और सोने का भरा से घड़ा अपन ही लोग का मिला है। अरे मोरे मैया, एतना माला माल हईन बुढ़िया बुढ़वा, तब्बे ई टोपियहवा अपने महतारी बाप का एतना आगे पीछे डोलत है, एतना सेवा पानी करत है। बाप रे दादा, हमें तो मालूमे नाहीं रहा, नाहीं तो हम अब तक बुढ़िया बुढ़वा से लई लिए होतन सोने का घड़वा, एतना सेवा पानी कई के फुसलाए पड़ा रहा है कई के। अरे हमारी जीजी, हमें भी मालूम होत ना, तो हमहू अब तक लई लिए होतन। हे जीजी हे, अब नाहीं तो अब सुधर जावा जाए। हाँ, अरे अगर जो इन्होंने बाजी मार ली है ना, तो माला माल हो जइहें करोड़पति, अपने लोग भिखारी हो जावा जाए भिखारी। बुढ़िया बुढ़वा का एतना सेवा पानी करा जाए, एतना सेवा पानी करा जाए कि सोने से भरा घड़ा हमन का दे दिया, हमन का। हाँ हो मझिलका, सही कहत बाटिउ। अगर इन्होंने बाजी जीत गई ना, तो इन्होंने करोड़पति होए से केउ नाहीं रोक सकत है। फिर अपने लोग का कटोरा मिली कटोरा, मंदिर में बैठ के भीख मांगे का पड़ी का जान लिहू। जौन करा गा तौन करा गा। अब से बूढ़ी बूढ़ा का खूब ध्यान दियावा जाई, खूब सेवा पानी करा जाई, मेर मेर बनाए बनाए खियावा जाई, फल फ्रूट पैसा कौड़ी कुल लुटावा जाई उनका ऊपर। का कहत बाटिउ? हाँ हाँ जीजी, हमहू तुहू मिलके ना खूब सेवा पानी करा जाई, इतना खुश कइ दियावा जाई, जानो बूढ़ा घड़ा निकाल के अपने लोग के दइ दिए, फिर अपने दोनों जनी बंटवारा कइ दियावा जाई। और इनके दोनों जन के, दोनों परानी के मिली फिर बाद में बाबा जी का ठुल्लू। सही कहियो, बाबा जी के ठुल्लू मिली इनके दोनों जन का। इनके सबके लागत बाटे कि हमरे सबके कुछ मलमे नाई है, हमरे तो सुन लिहन सुन। हाँ। ए जीजी, धीरे धीरे बोलो, धीरे, नाहीं तो ना इन्हन दोनों परानी का अगर मालूम पड़ि गए कि बुढ़िया बुढ़वा का राज हमने सबके मालूम पड़ि गया बाटे, तो नाहीं ठीक है बाटे। ऐसे जनावे का है कि हमन के कुछ भी नाहीं मालूम है, ठीक है? हाँ हाँ, सही कहत बाटी। अब चलो यहाँ से निकल लेवा जाए जल्दी से, नहीं तो पीछे मुड़ के ही देख ली ना घुघटैया, तो नाहीं ठीक है। हाँ हाँ जीजी, चलो, दबे पाँव निकल लियो। लग गए तीर निशाने पे। जब सीधी उंगली से घी ना निकले ना, तब ऐसे ही टेढ़ करे के पड़त है। इनके दोनों जनी ना सीधेपन से नाहीं माने वाली रही, यही नाते हम ऐसे टेढ़ा मेढ़ा चाल चले के पड़ा। सही में मलकिन, माने के पड़ी तोहरे दिमाग का। आज तक हम सोचते रहि गए कि भौजी दोनों कैसे सुधारी, अब तू औते सुधार दिहू, सुधार, चाहे जैसे सुधार दिहू, लेकिन सुधार दिहू। चाहे जैसे हमरे महतारी बाप का सेवा करिहें, लेकिन करिहें। ई देख के ना हमार मन एकदम गदगद होइ जाई, गदगद, कि दोनों भौजाई हमरे महतारी बाप का सेवा करत ही। करिहें, करिहें, खूब अच्छे से करिहें, टेंशन ना लियो जी। अब आप खाना खाई लियो, हम चली बर्तन कुल धरा बाटे धोए धोए दी, संझा का फिर चाय पानी के टाइम होइ जाई तो नाहीं ठीक है। ठीक है, ठीक है मलकिन, जाओ। ए छोटकी दुलहिन, छोटकी, बड़ा बन्ने मुड़वा खजुआत बाटे, लागत है ढीले उला पड़ गया का? बोलौतन छोटकी के तनी देख लियत। छोटकी दुलहिनिया, का भे सासू अम्मा? अरे छोटकी दुलहिनिया, अरे ये मुड़वा हमार देख लिया तू, बड़ा खजुआत बाटे, लागत हमन बीच में बीमार रहन ना, तो जुआ उआ पड़ गया झारन नाहीं तो। हाँ सासू अम्मा, हम बढ़िया से हेर दी था तहार। अरे रे छोटकी, ते काम करत रहे अंदरवा ना, जा, जा ते कइ ले, बनावत रहे ना कुछ खाना वाना, तो जा बनाई ले, हमहू और मझिलकी अम्मा के ही ढीला उला हेर दी थे, जा। अरे बाप रे बाप, आज सूरज पूरब से पश्चिम कैसे उग गया दादा? ये हमार जुआ देखिहैं मोटको। आज तक हमरे मुड़े में हाथ नहीं लगाई, तो ये जुआ कैसे हेरिहैं? कहाँ से आज दादा ये इनके सब जनी ऊपरी आना बाटी? हाँ छोटका, तू बनावत रहे खाना तो जा बनाई ले। सासू अम्मा का दवाई वाई खाए के रहत है, टाइम से खाना ना होई जाई, टाइम से खाना खियाई, दवाई वाई खियाई देवा जाई तो अच्छा रही ना। हाँ, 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 बड़की जीजी, मझिलकी जीजी, सही कहत बाटिउ। हम जाई बनाई ली, आप तोहरे दोनों जनी जाई जुआ उआ देख लियो अम्मा का है। हाँ, हाँ, छोटका, जा। बड़की जीजी, तू सासू अम्मा के मुड़वा में जुआ देख लियो, हम तेल वेल लगाई के गोड़वा हथवा कुल सार दी था अम्मा का, पिरात हुई। अरे बड़का छोटका, रहे दियो, तोहरे दोनों जन के परेशान होए के जरूरत नाहीं बाटे। जाओ, जाओ, अपने अपने कमरे में सूता दोनों जनी, आराम करो। छोटकी दुलहिनिया बा हमार, हमें देख ली, संभाल ली, हमार जुआ उआ हेर दी, हमार गोड़ हाथ भी सार दी। तोहरे सबसे हमें नाहीं करवावे का बाटे। जा दादा जा, आज करबू बिहान सुनाइबू, भागो यहाँ से जाओ। हे सासू अम्मा, हमरे सब है ना अपने किए पे बहुत शर्मिंदा है। हमरे सब जौन भी कुछ किहन भुलाए जाओ सासू अम्मा, अब हमरे सब सुधर गए है, सुधर। अब हमरे सब ना तोहरे सबके दोनों परानी का ना खूब अच्छे से ध्यान देबे, खूब अच्छे से सेवा पानी करबे, कबो शिकायत का मौका नाहीं देब सासू अम्मा। छोटकिए नाहीं तहार खाली पतोहिया हुए, हमरहू दोनों मिली तहार पतोहिया हुए अम्मा, त हमनहुन का फर्ज बनत है तहार सेवा पानी करे का, त हमन से हमार फर्ज ना छीनो। हाँ सासू अम्मा, माफ कइ दियो हमरे दोनों जन के, हमरे सब बहुत परेशान किहन, बहुत सतायन। अब से ऐसन कुछ भी नाहीं होई, आपन ई पूरा परिवार ना खूब अच्छे से रही, तोरे सबके कोनो दुख तकलीफ नाहीं होए दियबे, खूब सेवा पानी करबे, खूब। तोहरे लोग कोनो नौटंकी तो नाहीं करत बाटियो? सच में तोहरे सब अपने किए पे पछताती हो कि तोहरे लोग के कोनो साजिश हुई, हैं? बेटवा का आवे के टाइम होत बाटे, देखइबे हो का कि हाँ, हम अपने बूढ़ा का ऐसे करी थे, हैं? अरे सासू अम्मा, नाहीं, नाहीं, ऐसन कोनो बात नाहीं बाटे। बेटवन के देखाव के नाते हम नाहीं कुल करत है। सच में दिल से हम माफी मांगी था, दिल से हमें बहुत पछतावा बाटे। अब से सासू अम्मा अपने बेटवा के जितना खर्चा करवावे के रही उतना कराइब, जौन मंगावे के रही तौन मंगवाइब, हम कभो रोक छेक नाहीं लगवाइब। हाँ, जौन तुम्हें जरूरत लागी तौन तू अपने बेटवा से मंगाओ। हाँ सासू अम्मा, पैसा कौड़ी के भी टेंशन ना लिहू। जहाँ तुहें घूमे टहरे के रही, जौन तुहें खाए पिए के रही, जौन तुहें पहिने ओढ़े के रही, जहाँ तुहें लोग के दुनो प्राणी के जाए के रही ना, हम पैसा खर्चा करवाए। अपने आदमी से कहि के ना, हम पैसा खर्चा करवाइब। एक पैसा का हमरे सब हिसाब अब नाई लेबाय। हाँ, खूब अच्छे से तोहार ख्याल रखब सासू अम्मा, बस खाली माफ कइ दिया। देखियो जी, कैसन दुनो जनी लाइन पे आई गई। हाँ मलकिन, बड़ा सुकून मिलत बाटे दुनो भौजाइन के ऐसे देख के। ठीक है दुलहिन, जब तोहे लोग के अपने गलती का एहसास बाटे, तो माफ कइ दी था तोरे दुनो जन का, माफ कइ दी था। छोटका, जा राई के तेल ले आओ गरमाई के, अम्मा के गोड़े में ना खूब अच्छे से मालिश कइ दियो, हम जुआ हेर दी था। ठीक है बड़की जीजी। भगवान करे ऐसे ही सेवा पानी करत करत दुनो जेठानी के ना सासू अम्मा के और ससुर जी से लगाव होइ जाए। ई जौन हमरे सब आज प्लान किए ही ना, ई भुलाए जाए, भुलाए सोना चांदी, हीरा मोती, हंसी खुशी से, ऐसे दिल से सेवा करे। बाप रे दादा, दुई पतुआ हमार डोली कहार से उतरी रही, 2 महीना दुनो ठीक रही, ओकरे बाद में कुल आपन आपन रंग दिखाई दिही। यहाँ तक हमरे बेटवन से भी छीन लिही, हैं? बेटवा हमार हमन का नाई कुछ समझत रही। आज अचानक इन्हन के कैसन मतिया मरि गा, भुलाए कैसे गई, हैं? हमरे तो कुछ समझ ही नाई आवत है। एक महीना बाद। अम्मा, बप्पा, ई हमार ई महीने का कमाई हुए, ई आप लोग रखो। पप्पा, ई हमार ई महीने का कमाई, इहो आप रख लियो। अरे बेटवा, तो तोहरे लोग के हर महीने का कमाई तोहरे लोग के मेहरी रखत ही ना, तो उन्हीं लोग के दियो। हम का करब? हमरे सबके कौन खर्चा बाटे? हमरे सबके नाहीं, अपने अपने मेहरी के दियो। हाँ बेटवा, हमन से ज्यादा ना तोहरे लोग के मेहरी के जरूरत बाटे, तो दे दो अपने मेहरी के, खर्चा बर्चा करें चाहे बचत करें। हाँ, हमरे सबके का दुई जून के खाना मिल जाए उतने बहुत बा। यहाँ फल फ्रूट दर दवाई मांगत रहन पैसा तो नाई दियत रहो, आज पगार ला ला दियत बाटे। कुछ समझ में नाई आवत तोहरे लोग के मन में कौन खिचड़ी पाकत है। अरे सासू अम्मा, कौनो खिचड़ी नाई पाकत है। हमरे सब कही थे ना, अपने किए पे बहुत पछतात है, हमरे सब शर्मिंदा है। अब हमरे सब सुधरत है तो अब आप लोग नाई समझत है हो। हाँ अम्मा बप्पा, हमरे सबके समझ में आई गए, महतारी बाप के सेवा सबसे पहिले। हाँ सासू अम्मा, हमरे सबके माफ कइ दियो, गलत ना समझो हमरे सबके, कौनो हमरे सबके मन में खिचड़ी नाई पाकत बाटे। ले अम्मा, ई कुल अपना सभे रखबो ना तो ठीक बाटे, जौन हमरे सबके लागी खर्चा बर्चा, हमरे सब मांगब तब दिहाओ। अरे अम्मा, बप्पा, जब भैया भौजी सुधरत हइन तो काहे ऐसे करत हो? दियत हइन इतने प्यार से पैसा कौड़ी तो रखो, खर्चा बर्चा लागी तो मंगिहे ना, बोलत तो हइन ना। ससुर जी, जब चार बर्तन रहत है तो खट पट के आवाज तो अइबे करत है। अब परिवार बाटे इतना बड़ा तो कुछ न कुछ मन मुटाव मन में चलत रहा होई, लेकिन अब गलतफहमी कुल दूर होइ गए बाटे, सभे सुधर गए हइन, पहले जैसे ना हइन, तो माफ कइ दियो और जैसे चलत बा अच्छे से वैसे चलाओ। चलो ठीक है, जब तोहरे सब सुधरत हो तो हम काहे बिगड़ जाई? जैसे चाहत हो वैसे होई। चाहत बाटे कि हमरे सब पैसा कौड़ी रखी, मलकाना हमरे सब चलाई, तो वैसे ही होई। हाँ, हाँ, अम्मा बप्पा लियो, आज से मालिक पुरखा तोहरे लोग है। अब जौन भी करे धरे के रही, आपसे ही पूछ के होई, आपसे ही कहि के होई कुल। हाँ, जेका जहाँ जाए के रही, तहाँ ते पूछ पछोर के जाई, जेका जहाँ खर्चा करे के रही, तुसे मांग के करी। ठीक है। ये भी चल का भैया, हम का कहत हई कि महाकुंभ के देखो मेला अब धीरे धीरे खतम भी होए वाला बाटे। सोचत हई अम्मा बप्पा के ले जाई स्नान करा लाई। अब 26 तारीख का लास्ट बा, 3-4 दिन बचा है, तो हमहू तुहू और अम्मा बप्पा चल चला जाए, स्नान कइके चलावा जाए गंगा में। भैया, ई तो हमरे मुँह के बात छीन लिहौ, बहुत अच्छी बात बाटे। चलो अम्मा बप्पा के नहला लावा जाए। ए जी, हमनहुन के लियाई चलाओ, हमहू चलबै। बहुत पाप किहे हई, अपने सास ससुर के बहुत सताए हई। चलो हमनहुन अपन पाप धोई लेबै और पवित्र होइ जाबै। हाँ जी, हमहू चलबै, हमहू के लइके चलाओ। भैया, जब सभे जात बाटे तो छोटका भैया ओकरे मेहररुओ के लियाई लो, पूरे घर भर चलो ताला मार के। का कहत हो अम्मा बप्पा, सबके लइके चला जाए, आय ताला मार दी घरे? अरे बेटवा, जब गंगा मैया के बोलावा सबके बाटे तो सबके लियाई चलो, चलो पूरे परिवार के साथ में गंगा मैया के डुबकी लगावा जाए, हाँ, प्रयागराज में चल के। हाँ बेटवा, पूरे परिवार के साथे चलो। चलो ठीक बाटे, तब बिहान सुबेरे ही गाड़ी वाड़ी बांध दीत है, अब बिहान सुबेरे फिर निकला जाई। चलो मझिलका, तब जल्दी जल्दी खाना ना बनाई देवा जाए, खाई लिया, जल्दी सूते, सुबेरे फिर अपने लोग उठ के 5 बजे रास्ते में खाए के लिए खाना ना बनाई लिया जाई। हाँ हाँ जीजी, चला। अच्छा तो अम्मा बप्पा, कुछ जरूरत लागी तो बतायो, हमरे सब जाई था बाजारे और वैसे गाड़ी उड़ी बुक कर लिया भाई बिहान के प्रयागराज जाए खातिर। ठीक है बेटवा। चल भैया। हाँ भैया चला। चलो मलकिन, धीरे धीरे सब कुछ ठीक कर दिया गंगा मैया, बस। हे बुढ़ऊ, कितना नीक लागत बाटे ना, ऐसे पूरा भरा परा परिवार हमार एक साथे ऐसे खुशी मना के रहे तो कितना नीक लागे ना। हाँ मलकिन, बेटवा पतुआ हमार अपने गलती के किए पे पछतात हईन, बहुत बड़ी बात बाटे। हाँ, हम तो बहुत खुश हई एक साथ अपन पूरा परिवार दिया का। ऐसे भगवान आशीर्वाद हमरे पूरे परिवार पे बनाए रहे। हाँ बुढ़ऊ, 15 दिन बाद। अरे अम्मा, ते नाई जनते हमरे घर के कहानी। अरे बड़ा लंबी चौड़ी कहानी बाटे। हाँ, लेकिन अरे अम्मा, लेकिन अब सब कुछ ठीक है, बहुत अच्छा लागत है। हाँ, चला छटका पहुँच गवा गे घरे। हाँ, काजू, बादाम, फल, फ्रूट, मेवा, मिष्टान, कुल बूढ़ी बूढ़ा खत्ती लई लेवा गे। अब दूधे में घोर घोर पियावा जाई, जाना तंदुरुस्त रहे उनके सेहत सबके, है कि नहीं? हाँ जीजी, कुल ब्रांडेड ब्रांडेड फल फ्रूट लियावा गा है कि सड़े गले ना। हाँ, बूढ़ी बूढ़ा जानो खाए तो मस्त रहे। हाँ अम्मा, का कहत है बताई, का कियन है? अच्छा, सुने चाहते का? अरे हमरे दोनों बिगड़लियन जेठनियन का ना, हाँ, लाइन पे ले आएन अम्मा, लाइन पे। ई छोटकी केसे का बतुआत बाटी? ए अम्मा, जौने दिन डोली कहार से उतरन है ना, वही दिने तहार दामाद हमें कुल बताए दीन है कि हमार भैया भौजी हमरे महतारी बाप के तनिको भर मनतिन जनतिन नाई, बहुत अत्याचार करत हिन, बहुत सतावत हिन। तो उनके सब पे तो सुधरिहे नाई, लेकिन तुहू वैसे देखी देखा ना किहू। तब उनने तसल्ली धराएन अम्मा, बोलन कि ऐसन हमार महतारी बाप संस्कार हमन के नाई दिहे हइन। का बतुआत बाटी हो? तनी सुनी तो। हाँ, तो उहे हम कहन कि हम उ मेर के नाई करबे, जैसे अपने महतारी बाप के मानत जानत हन, वैसे ही सास ससुर के भी मानब जानब, खूब सेवा पानी करबे। और जैसे हम करत हई ना, वैसे ही तोहरे भौजाई लोग के भी करवाइब, खूब सेवा पानी करिहें सास ससुर के, ऐसन कुछ हम करब। तोहरे दामाद तो चौंकी गइन कि का ऐसन करिहें दोनों भौजाई हमार ठिकाए जइहें। तब अम्मा हमहू और ओनहू दोनों जने एक चाल चला गा है। चाल? हमन के सुधारे खातिर कौन चाल इन्हने चलिन हो? अम्मा, हमहू और तहार दामाद एक दिन बैठन अंगना में और दोनों जनी आवत रही का जनी कहाँ से घूम के हमार दोनों जेठान। और जैसे जब जानेन कि आई गई नजदीकवे, वैसे हमरे सब बोलेन, हाँ, बोलेन कि सास ससुर के पास घड़ा बाटे सोने से भरा, और जे सेवा पानी करी, तेका सासू अम्मा दीहैं। तो दोनों जनी के दिमाग एकदम से चकराए गए, चकराए। ए अम्मा, दोनों जेठान के सुनते दिमाग चकराए गए। हाँ, बौखलाए गई, बौखलाए। दोनों जनी खुसुर पुसुर, खुसुर पुसुर करे लागी। आ फिर हमरे सब ये बोलन कि, हमरे ये बोलिन कि मलकिन, तू खूब अच्छे से सेवा पानी करी, जानो हमनहिन के मिले सोने का घड़ा, बहुत खजाना अम्मा के पास बाटे। इहे तो बोलते देरी नाई भय कि दोनों जनी खुसुर पुसुर चालू कइ दिही। ओकरे दूसरे दिन से जौन मेर के सेवा पानी भय बूढ़ी बूढ़ा के, आज अम्मा बिसारन के दिन ओरान जात बाटे। कहियो ऐसन दिन नाई जात है कि दोनों जनी दू दू तीन तीन दाईं दिना भर में गोड़ हाथ ना मीजैं। सेवा पानी, खाब पियब, कुल बड़े ध्यान दियत बाटी। हाँ, जानो कि बूढ़ा ओन्हे खजनवा दिया है। अरे, ऐसे नहीं तो ऐसे करे, करो तो भइले तू। हाँ, ऐसे हमरे दोनों परानी चाल चलन है, तो दोनों जनी बड़ा सेवा पानी करत बाटी। हाँ, बजारे खुदे जाए के फल फ्रूट, साग सब्जी हुए, कुल चीज लाए लाए बूढ़ा का बुढ़ऊ के खियावत बाटी। प्रयागराज लइके गइन जियत जेठान सभे मतलब गए, नहवाए के लइके आइन, नहीं तो एक खुराक दवाई के पुछत्तर नाई रहा बूढ़ी बूढ़ा का। हाँ अम्मा, बड़ा दुर्गति रहा। अच्छा, तो ई कुल झूठ बोल के हमन के सुधारा गा है, हाँ? हमन के उल्लू बनावा गा है। उल्लू तो बनइबे किहिस हमन के ई घुपटारी करियठी। अरे हमन के चूनो भी लगाइस चूनो, 20 से 25 दिन के अंदर अंदर पचासन साठन हजार रुपया बूढ़ी बूढ़ा के ऊपर खर्चा होई गए। लालच धराई के हमन के सुधारत हैं, लालच धराई के चूना लगवाई हैं। तहार पचासन साठ हजार खर्चा होई गए, तो हमरो 40 से 45 हजार रुपया खर्चा होई गए। ऐसे न जनी केतना खर्चा कराई लेतिन, अब बाद में का मिलत हमरे सबके? बाबा जी के ठुल्लू, बुढ़िया के लगे कौनो खजाना वजाना नाई बाटे। हमन के चकमा दियत रहिन दोनों परानी चकमा। का रे घुपटारी, बैली, बरधी, चपरहिनिया, अभगइनिया, ते हमन के सुधरबे, हैं? हमन के सुधारे के चक्कर में जौन हमन के 1 लाख रुपया खर्चा भय बाटे बूढ़ी बुढ़िया के ऊपर, हैं? तोर बाप भर के दीहैं कि तोर भाई बाप भर के दीहैं? बोल के दियाई? घड़ा बाटे बुढ़िया के लगा सोने से भरा, एहिया लालच धरावत रहिउ, ता दादा दई के गए रहिन बूढ़ा के, हैं? दादा दई के गए रहिन कि तू लइके आई अपने नैहरवा से? पतरा काटो नहीं का? अरे बड़की जिज्जी, मझिलका जिज्जी, अगर सेवे पानी होई गए, पैसे ही खर्चा होई गए तो कौन कही गैर के पीछे खर्चा की है? अपने तो परिवार हुए, सासे ससुर तो हुए, तोहरो तो महतारी बाप के जैसे ही ना। अरे बाप रे बाप, अरे मोरे मैया रे, लकड़ी के जैसे हाथ लइके मार दी पट्ट से। बहिन तो एक्के हाथ मारे है, दिमाग हमार बहुत खराब बाटे। यह तो मना कहत बाटे, पटक पटक के तोहार हम जनवा ले ली जनवा। बहुत दिमाग चलत है ना तोहार, हैं? बहुत दिमाग चलत है, रुक जा। दिमाग लगैबू, दिमाग लगैबू तू आपन, हैं? हमन के सुधारे आए बाटी, सुधारे। आओ, और मारो जिज्जी, और मारो। रे कहाँ गयो जी? बचाओ, बड़की जिज्जी मारत बाटी हम्मे। ए सासू अम्मा, बचाओ। अरे दादा रे दादा, अरे ए बड़की, ई का करत बाटे? ई छोटकी कुबरा त नदी के काहे मारत है बता? अरे बाप रे बाप, ई कुल का हुअत बा दादा हमरे घरा में? तोहरे नाते बूढ़ा, तोहरे नाते हुअत बा जौन हुअत बाटे ई। हाँ, ई तोहर जौन पतोहिया बाटी ना, बहुत दिमागदार बा ना, एकर दिमगवा हमरे सब झारी खाए। हाँ बूढ़ा, कहाँ बा तहार सोने से भरा घड़ा? हाँ, तहारी जौन छोटकी पतोहिया बा, हमन का लालच धराइस है कि सोने का घड़ा बाटे बूढ़ा के लगे। सेवा पानी जे करी बूढ़ा के, ते सोने का घड़ा पाई। आज 20 से 25 दिन से तहार इतना सेवा पानी करत है, इतना लाय लाय खियावत है, 40 से 45 हजार हमार, पचासन से 60 हजार रुपया मझिलका का खर्चा होई गए। के देई? इनके बाप दिहे कि इनके भाई दिहे कि तू देबू बूढ़ा? बोला। तो अच्छा बा कि फुआ ना आए रहा, का जनी केकर बतुआत रही। हाँ, कुल सुन लिहन हम सच्चाई। 40-45 हजार अबहिन तक खर्चा भय। जतना सुनतेन तो साल भर में तो कंगाल कराई देती तू तो हम्मे। अरे बड़की दुल्हनिया, छोड़ दे, छोड़ दे। जौन कुछ भी किहिस, उ तो परिवार मिलावे के नाते किहिस है ना, ओकर ओम्हा का फायदा रहा, हैं? जाए दे, जाए दे दुल्हन, छोड़ दे, अब छोटकी दुल्हनिया का है। अरे, अरे, ई कैसन चक्कर आवत बाटे हमरे? अरे बाबू, ओ, अरे बाबू। अरे बड़की, बड़की दुल्हनिया, ये का बे दादा, कैसन ई बेहोश होई गए? बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, का होई गए दादा? अरे बाप रे, ई का होई गए बड़की जिज्जी? हे बड़की जिज्जी, मारत मारत इतना थक गई कि बेहोश होई गई दादा। इतने जांगर बाटे इनके, खाली मोटबोए भर देखात बाटी, जांगर वांगर कुछ बाय नहीं। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हाँ, हे बड़की जिज्जी, और दो चार चाटा हमें लगाई दियो, चली, लेकिन तू ऐसे बेहोश ना हो। हे बड़की जिज्जी, का होई गए? हे बनवारी बेटवा, बनवारी, ए जल्दी आ, देख बड़की बेहोश होई गए। अरे, ई मलकिनिया का भय माँ? ई कैसन बेहोश होई गए? ए बेटवा, ई तीनों देवरानी जेठानी में का जनी का लाग बाज रहा, छोटकी के ऊपर चढ़ के मारत रही ओका चटर चटर। आ का जनी का अचानक भय, ऐसे चक्कर आए और गिर गए, बेहोश होई गए बड़की। हटे मझिलकी हट, उठा के लेके जाए एका दवाखाना, हट। हाँ जेठ जी, ले जाओ, ले जाओ, जल्दी ले जाओ। जय जय बजरंग बली। 2 दिन बाद। बताओ, छोटकी दुल्हनिया के मारत मारत बड़की दुल्हनिया बेहोश होई गए। इतना ओकर हालत खराब होई गए कि बस्ती से जवाब होई गए, लखनऊ लेके गईन। 2 दिन होई गए, वहीं तक आइन नहीं। कह रहीन कि आज निकलब, अब पहुँच जाबे। कहाँ रह गईन? का होई गए हमरे बड़की दुल्हनिया के दादा, कुछ समझे में नहीं आवत बाटे। हे सासू अम्मा, टेंशन ना लियो, नहीं तोहरो तर तबियत खराब होई जाई। जब कहीं न कि आवत है, त आवत होइहे, तब मालूम पड़ जाई का है बा बड़की जीजी का है। ओ बूढ़ा, अबहिन बड़का बेटवा पतोहिया आइन नाई? नाई है बूढ़ा, उहे तो ताकत है रहा हम कब से। अरे सासू अम्मा, ससुर जी देखो, आई गइन जेठ जी और बड़की जीजी। अरे बेटवा, आई गयो? का बा दुल्हनिया का है? कैसन बस्ती से जवाब दे दीन डॉक्टर अबे? हैं? कौन इतना बड़ा बीमारी होई गए दुल्हन का है? आ बेटवा, का है, काहे तू नविला मुँह लटकाए बाटे? का भय दुल्हनिया का हमरे? अरे अम्मा, अब का बताई, बहुत टेंशन होई गए बाटे अम्मा, बहुत टेंशन वाली बात होई गए है। अबे बेटवा, बोल, का बा दुल्हनिया का है? का कही डॉक्टरवा, का भय? हाँ बड़की जीजी, का भय, डॉक्टर का बोलिस है? काहे ऐसे अचानक चक्कर खाई के गिर गयू? बेटवा बोल, जल्दी बोल, बड़की दुल्हनिया बोल, हमार करेजा बैठा जाता बाटे। का भय? अरे अम्मा, हाँ बापा, मलकिन का एक ठो किडनिया खराब होई गए। किडनी खराब होई गए? हाँ, मलकिन का किडनी खराब होई गए। डॉक्टर कहत है अगर 1 महीना के अंदर अंदर किडनी नहीं बदल गए तो केउ बचाए नहीं सकत है मलकिन का। अरे अम्मा बापा, अब हम का करी? अरे बेटवा, काहे ना टेंशन लेता बाटे हो? अरे चाहे हमें खेत बारी, घर दुआर, अपने आप के काहे ना बेचे के पड़े, बेच देबे, लेकिन हम अपने बड़की पतोहिया कुछ होए नहीं देबे, कुछ भी नहीं होए दे बेटवा। अरे बाप रे बाप, ससुर जी का देखो कितनी बड़ी बात बोलत बाटिन। का बेचे काहे ना पड़ी, हम बेच देबे, लेकिन हमें कुछ नाहीं होए दिहैं। कतना मानत मोहात बाटिन। आ एक ठू हम अभागिन अपने सास ससुर का समझी नाहीं पायन। लालच में जो सेवा पानी किहन, खर्चा बर्चा होइगा तो उहू खरती बूढ़ा का कतना सुनायन। आज तक हम अपने सास ससुर का कभू नाहीं समझ पायन। हाँ बेटवा, बिल्कुल भी पैसा कौड़ी का टेंशन ना लिहो। जतना भी जेवर पात हम धरे हई, कुल हम निकाल देबै, कुल हम अपने दुलहिन का दवाई में लगाई देब। लेकिन तू टेंशन ना लियो दुलहिन, एक पैसा टेंशन ना लियो, सब कुछ हमरे सब ठीक कइ देबै। हाँ बड़की जीजी, भले हमरो काहे ना पूरा गहना गुरिया बिकाई जाए, लेकिन कुछ भी नाहीं होए देबै। हाँ भौजी, टेंशन ना लियाओ, हमरे सब साथ में है तोहरे। पता, आज तक जेका दुश्मन समझन, उ हमरे मुसीबत में, हमरे तकलीफ में कितना सहारा बनत हिन, कितना साथ दियत हइन। हे भगवान, हमें कब्बो ना माफ करिहैं, कब्बो ना माफ करिहैं। इतना अच्छा खासा परिवार पे हम कितना तकलीफ देत रहन, कितना इनके सबके गलत समझत रहन। अम्मा, बप्पा, भावे, पैसा कौड़ी तो समझ में आवत बाटे, मनई चाहे जहाँ से लाइके लगाई देई, लेकिन बप्पा, किडनी, किडनी कहाँ से आई, कैसे का हुई? के आपन किडनी दियाई हमरे मलकिन का? हम आपन किडनी मैच कराएन, हमार नाई लागत बा बप्पा, हमार नाई लागत है। अरे तो बेटवा, हम हई ना, हमार किडनी लगाए, अगर हमार मैच कर गई तो हम तैयार है आपन किडनी देवे के लिए। अरे हमार तो बीत बिताई गया बाटे बेटवा, अबहिन हमरे बेटवा पतोह का बहुत लंबी उम्र बाटे, बहुत कुछ देखे और करे का है, तो उन्हें सबका हम कुछ भी नाहीं हुआ देबै। तू टेंशन ना लियो, डॉक्टर के बिहान के बिहाने चलो, हमार भी किडनी मैच कराओ, अगर हमार लागत बा तो हम देबै। हाय रे बाप रे बाप, देवी देवता के जैसे सास ससुर के हमरे सब आज तक समझी नाहीं पाएन। उनके सबके साथे हमरे सब कितना खेला खेलत रहन, लालच में आई के सेवा पानी इतना किहन, और जब समझ में आए तो कितना बड़ा पछतावा होत बाटे। हाय रे बाप, धन कुछ भी नाहीं होत है, सबसे बड़ा परिवार होत है, परिवार। आज हमरे समझ में आई गए, परिवार है तो सब है, नहीं धन दौलत तो हाथ के मैल हुए, आज है कल नाई रही। अरे हमारे सासू अम्मा, हमें माफ कइ दो अम्मा, हमें माफ कइ दो, तोरे लोग के आज तक हम नाई समझ पायन। हमें अब समझ में आए, सही माने में अब हमरे समझ में आए। पैसा कौड़ी धन दौलत कब्बो भी केहू कामे नाई आई। सबसे बड़ा परिवार होत है, परिवार। अरे हमारे सासू अम्मा हो। अरे दुलहिन, ऐसे ना रोओ गाओ, नहीं तहरा उतर तबीयत खराब हो जाई। हमरे सब सब कुछ भुलाई गा है। बस तू खाली ठीक हो जाओ, अच्छे से रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो। और हमरे सबके कुछ नहीं चाही दुलहिन, कुछ नहीं चाही। हमरे सबके धन दौलत जायदाद कुछ नहीं चाही। हमार परिवार हमें सही सलामत चाही बस। अम्मा, बाबूजी, आप सबके हम आपन बेटवा हुए के फर्ज नाई निभा पाएन, लेकिन आप दोनों जने ना महतारी बाप के फर्ज बहुत अच्छे से निभायो। हमें माफ कइ दो अम्मा पापा, हमें माफ कइ दो, हम बहक गए रहन। महतारी बाप के सेवा ना सबसे बड़ा तीर्थ यात्रा होत है, लेकिन हम यात्रा, हम कुछ नहीं कह पाएन तोहरे लोग के लिए। इंसान केतना चार धाम काहे न कइले, लेकिन अपने महतारी बाप के अगर सेवा पानी नहीं करी ना, तो कुल बेकार है। सबसे बड़ा चारों धाम, सबसे बड़ा पूजा पाठ, तीर्थ यात्रा, उनके माई दादा हुए, अगर उनके सेवा पानी कइ लेबो ना, तो कुल चारों धाम तो हम लोग जानो कइ लिहो, पूरा होइ गए तोहरे सबका। अम्मा पापा, माफ कइ दियो, हमरे सबके माफ कइ दियो। दुलहिन उठा, उठा, हमरे सब कब के तोहरे सबके हम माफ कइ चुकी है। उठा, उठा, चल के आराम करा, बिहान के बिहान चला जाई दवाखाना। किडनी मैच करी तो हम देव तैयार है। धन्य है, धन्य है जौन तोहरे सबके सास ससुर के रूप में पाए है, ऐसन परिवार पाए है, खूब नसीबदार है जौन ऐसन देवर देवरान सास ससुर आदमी पाए है। अरे हमार मैया हो, इतना अच्छा खासा परिवार के तो हम कदरे नहीं करत रहे। बड़की जीजी, ऐसे ना अब मन पे लियो कोनो चीज, नहीं तो आपका तबीयत और खराब हो जाई। चला जीजी, चला अंदर आराम करा, चला। हाँ दुलहिनिया, ले जा बड़की दुलहिनिया के ले जा। छोटके देवर बबुआ देवरानी जी, तोहरे दोनों जने भी धन्य हो। तोहरे लोग बहुत अच्छा है, हमन के भी सुधारे के कोशिश कियो, लेकिन हम तोहरे लोग का गलत ही समझन। छोटकी तो का बहुत मारन। आज देखो हमरे बुरे वक्त पे कितने खड़ी हो तोहरे सब है। हमें माफ कइ दे, हमें माफ कइ दे छोटकी। अरे जीजी भुलाई जाओ, हमार बड़ी बहिन रही, मार दिउ दुई चाटा तो का होई गए, हमें खियाई गन कि हम कटी गन, होई मार दिउ तो मार दिउ। जीजी अब अपने मन पे कोनो चीज ना लियो, आओ, चलो अंदर चलो। हाँ, बड़की दुल्हनिया चल, चल आराम कर, 2 दिन से खाए पिए नहीं सुतारे, चल के खाओ पिया, चलो। हाँ दुल्हन चलो।